तो बुआ, चलबू आज कि ना चलबू घरा? कलिया कहे रही चले का, तबे हम रुके नहीं। अरे काहे ना बेटवा कल्लू, काहे ना चलबे, जब तो रोके है तुमका तो। तो चला फिर जल्दी से तैयार हुआ, नाहीं देर होए, चला चले के बाटे घरे। बड़की अम्मा कह रही कि आया तो बुआ के अपने लेते आया, और यही मारा हम रुके नहीं, नाहीं तो हम रुकते ना। अरे तो बेटवा कल्लू, कहाँ हम कहा थे कि ना चलबे, जब रुका है तो चलबे काहे ना भाई? अरे जब चले बा तो तैयार होबू तब तो चलबू, कि बिना तैयार हुए चलबू तू? अरे हमका तैयार का हुए बाटे, कौन हुआँ सजे धजे बाटे, कपड़ा लत्ता सब भरी ले आई बेगी में है, तो तैयार हुए कितना देर लागे? अरे खाना वाना खा लिया तो फिर चला जाए आराम से। चला ठीक बा बुआ, खाना वाना खाए के तो भाई चला जाए, लेकिन हम कहा थे एकदम तैयार रहा, जौने खाए पी के बस निकल चली। अरे तो कल्लू बेटवा खनवा ले आई, खाए लिया तो ओकरे बाद चला जाए फिर। ठीक बा बुआ, ले आवा खनवा, खाए लिया जाए तो चला जाए। अरे बहिनी चंपा, ले आ अपने कल्लू भैया का खाना वाना दे दिया, खाए लिए। मम्मी जी। अरे ले आ अपने कल्लू भैया खाना वाना दे दिया, खाए लिए। ठीक बा मम्मी, कह दिया कल्लू भैया का हाथ वाथ धोए, खनवा खाए लिए, बन गया बाटे। तो बेटवा कल्लू खनवा आई गया, खा। हाँ भैया कल्लू। दीदी खात है, वही हम कह देखी काव काव बना और कुछ बाटे, वही देखा थे हम बहिन तान। अरे अब भैया कल्लू, ई हम तोहरी ता अपने हाथे से खाना बनाए ही, तोहरी ता। तब है बहुत महकता है भाई साहब, लागत बा महकिए से पेटवा भर जाए हमार। बहुत मजा, एकदम बहुत अच्छा महकत बा। तोरियवा ना के का मुर्गा बना बा का? जात्या भैया कल्लू, तुहू जवन जवन बात कहा थ्या, उ पनीर आटे बनी बाटे, तोहरी ता हम गए रहन बाजार से खरीद के लाए रहन स्पेशल। इंसान जैसे मुर्गा खाए महकत बाटे, बहुत गजब का एकदम। अरे तो तू खाबा दहिजरऊ कि हुआँ सिर्फ सुंघबई करबा? खा जल्दी से, चला चली तो कहीं। ए तो इतना खाना अब्बे बुआ हम एक्के दाम खाए लेबे मुँह पाई के अब्बे देखा। अरे भैया कल्लू, ई कवन खवाई आटे तहार दादा? हम तो देखिन के डराई गयन तुमका। अरे तुहू दीदी, इतना बढ़िया खाना के एक एक कवर मुँह में डारे, सारे के गिन गिन। एक मारा हम कहन लावा एक्के दाम चप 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 कई के खाए ली। अरे भैया का करे, एकदम पगलाई गा है यार तू। का तरीका खनवाई ना आई ना, का इतना डरात है यार? अरे बुआ, तू नाई जानत हियो। अब्बा बस टाइम लागे खात कि एक कवर अब्बा कूच कूच। बस हम कहन मुँहा बाई सारे चप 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 कई के खाए ली पूरा। और चला चली घरो दियर हुआ ती बाटे। जा मुअर भैया, काऊ बताई तुमका। अब्बा जे देखे कहे गेदवा कैसन खात बाटे। तुहू गजब मियल हया। अच्छा जल्दी से खाई खटा, जल्दी से खाई खटावा। अरे बुआ तू ना जानत ही, अब्बा बस खात देर लागे ही मारा हम कहन लावा जल्दी जल्दी खाए ली और नाहीं घरो चले बाटे, बहुत देर हुआ ती बाटे। नाहीं बड़की अम्मा हुआँ हमरे इंतजार करत हुई हैं, तुहू कहे एक मारा हम कहन लावा खाए ली जल्दी से ऐसन। अरे भैया कल्लू, ई कवन आदत आए तोहार खाना खाए बतावा, ऐसन खाना खाए जात है? अच्छा दीदी, ई बतावो, हम खाना जल्दी से खाए लेहन तो कौनो गलत करेन का? हमरी कितना जल्दी खाना खाए पउबू तू? आय, आवा हार बार लगाई लिया। नहीं भैया कल्लू, नहीं, हम तोहरी कितना जल्दी खाना ना खाए पाउब भैया। ताऊ फिर का बोला थियो? हैं? देखियो पूरा खाना खाए खत्म। अरे भैया, आराम से पिया है, झुझुनी उझुनी चढ़ जाए तो जान लिया फिर बहुत गड़बड़ हो जाए। दीदी, अब देखा गड़गड़ गड़गड़ कई के इनका पी के खत्म कर देहन। ई सरवा कुछ जान कि हाँ पेट में कुछ गवा, 2 लीटर पानी पियन तो। ए भैया कल्लू, आराम से थोड़ी खाए होत्या, ना सगरो जितना खाए हुआ सब बहरवे आए जाए, जवन जवन ढकाल लियत है यार, तुमका हैयवा धरे। ए बुआ, इतना बढ़िया खाना कहियो मिले ना रहा, इस साइड न्योतो उतो ना रहा, अब पनीर वनीर बनी रही, यही मारा कहन दाब के खाई सारे। या भैया आराम से, नाहीं त अब्बा जितना खाए होबा तोहार निखरिन जाए। अच्छा बैठ जा, पहले तू बैठा, आराम करा थोड़ी। अरे भैया, जो इतना बढ़िया बने रहा तो बांधे चले होत्या, घरा खाए लेत्या, कवन काम रहा कि गटैया ले भर लिया नर्रिया ले। ए बुआ, तू चिंता ना करा, कौनो दिक्कत नाई ना। अब थोड़ी देर आराम कर ली, अब सब गली के सरवा जौन बाटे खत्म होई जाए कि जौन बाटे, देखा जैसे ढेकार आए बुआ, वैसे जान लिया कमे हुअत बा खाना सार। अच्छा चला भैया, हमहू जौन बा ले जाई लोटा गिलास धरी, और पनिया पीबा? नहीं, नहीं, ले जा दीदी, अब पानी वानी न पीबे। वैसन ढेकार आवत बा, देखत है, ढेकारिन पे ढेकार। चला ठीक बा, तो थोड़ी देर आराम कर लिया, जाई ले जाई हम लोटा वोटा धर आई। बेटवा आराम कइ लिया थोड़ी, जाई हमहू जौन बाटे बरिया वरिया लेके आई आपन झोरा वोरा और चला चली। हाँ बुआ, हाँ, तू लेके आवा, कल्लू आराम कइ लीन जान लिया, तू जितने जल्दी लेके आवा, हमहू गाड़ी वाड़ी निखारी, और तू उधर आपन बोरिया बिस्तरा लेके आवा, हम गाड़ी निखारी, बैठा चला चली। और आज देखत ही संझा होइ जात बा, अब ठंडी हुए लागत है, एक तो हम स्वेटर उटर ना लाए ही। हाँ सही कहत है बेटवा कल्लू, चला तुरंत उठा, तैयार होइ गए ही, हम तो तैयार है, बस बोरिया वोरिया आपन झोरा वोरा लेके आई, चला चली। तो भैया जौन बाटे कल्लू खाए लिहिन दबाए के बुआ खिया अपने, और अब चलत है बढ़िया, अब पचा जाए धीरे धीरे। भैया कल्लू आज बहुत खुश है, जौन बाटे अब चली अपने घरे बुआ के लेके अपने। तब तो अब तो बता देन भैया, चला गाड़ी लेके आवा जल्दी से तू। बस बुआ देखा तू खड़ी हुआ, बस टप पर गाड़ी लेके आए, देखा। बुर्र। देखियो बुआ, तुरंते ले आएन गाड़ी। हाँ बेटवा कल्लू, ले तो आया तुरंते, मान गएन तुमका हम। और का बुआ, का हुआ हम यस तस लड़का है। चली बुआ, चली। अरे रुक जा बेटवा, यह झोरवा धइ ली। चला बेटवा, धइ लेहन झोरवा, चला। बुआ पकड़े रहियो कस के, ना गिरी जा तू। चला फिर अब फिर। चला। चला चली सखी नैहर घूमि आई हो, चला चली सखी नैहर। चला सखी नैहर मामा भौजी से मिलि आई, चला सखी नैहर मामा। वही नैहर मामा बहुत कदर बा, वही नैहर मामा बहुत कदर बा। ओ चला चली सखी नैहरवा घूमि आई, चला चली सखी। अरे बुआ बस करती हूँ गाना वाना, देखत है कुल मनई कैसन लखात है। ए हाँ बेटवा कल्लू, सही मा अब ना गाउब। अरे भैया, अबहिन हमरे जौन बाटे नंदिया ना आई और कलुआ ना आवा भैया, और कहे रहिन वनहू आवे का। चली जौन बाटे घरा साफ वाफ कइ दी, नाश्ता पानी व्यवस्था करी, औती हुइहैं। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, या देखा बुआ क ले आएन, बुआ क ले आएन। आय, लागत बा कलुआ आइगा का? देखी तो भैया। अरे आवा बड़की अम्मा, बेगिया उगिया पकड़बू? देखा फिर बुआ बैठी हैं। अरे रुक जा कल्लू बेटा, रुक जा, रुक जा, आई हैं भैया, आई हैं। अरे दीदी, लावा बेगिया हम्मे दिया, का करे तू परेशान हुआ थई? आवा उतर के आवा तू आराम से, हमरे रहते हुए ना परेशान हुआ, आवा। देखत है बहिनी, आज हमरे दीदी आई गई हमरे खिया। पूरी खिचड़ी बनावे के हम अपने दीदी के बुलाए ले ही बहिनी, तोरे सोन अपने दीदी कहाँ बुलाए लियत जायो। एका कहा ननद, ननद, अपने नंदिया के बुलाए लियत जायो। अरे उतरबू बुआ, तू तो और एकदम से बैठी है, उतरा अच्छा। अरे आवा उतर के आवा बहिनी, आवा बैठा। लिया बैठ गयन दीदी। अरे तो तू झोरवा उतरबू, लेके गरुआ थे, धई दिया उतार के। बहिनी धई दिया थे। अरे नमस्ते दीदी, तहार गोड़ धरी। अरे खुश रहा भौजी, खुश रहा। और बतावा अपन जियरा क हाल चाल सब ठीक बा? हाँ सब ठीक बा दीदी, बस आपे सबके आशीर्वाद बा। और अपन गीत गिधारे ठीक है? हाँ भौजी सब ठीक है एकदम, सब तोहार आशीर्वाद बाटे जान लिया। ई बस ये करबू कि जौन बाटे कुछ आगे कार्यक्रम करबू? भैया रोज ऐसे मजेदार वीडियो देखने के लिए हमारे सत्या कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। भैया जौन वीडियो बनाई जब घंटवा दबाए रहबा तो फट दे सबसे पहले तोरे सबके वहाँ पहुँचे।